बताओ ले हाल, आजकल के मेहरारू इतना एडवांस बनत बाटी, इतना एडवांस बनत है कि नाहीं सोचिहैं कैसे बात करे चाही, कैसे नाहीं बात करे चाही। अरे जिए ठे ससुर नाहीं छोड़िहैं, ठीक है? राती राती के हमरे आदमी के लगे मैसेज करत ही है, कवन जरूरत रहत है इन्हें मैसेज करे कहिया? चली थे बताई थे अब। ए ललका, कहाँ गयू? निकरो घर में से, निकरो, निकरो, निकरो। कौन हुआ रे? कड़बड़ कड़बड़ लगाए है। कौन हुआ भतार काटी? निकरो घर में से, तब तहार मुँहा हम तूरी पकड़ कहिया। अरे हमार जीजी तू हो, तू हो हमार जीजी, हम जान नाई पायन। हम ही हुई, हम ही, हम ही हुई। का भा जीजी, का हो गया तना, काहे गुस्साई है यू? सुनो, तू पूरा लाज शरम हया कुल धोए के पी गई बाटे, पी गई है तू। झिनकुआ के बापा के मोबाइल पर रात में 11 बजे मैसेज काहे करत हू, काहे करत हू? बताओ ही। हाय रे मोरी मैया, जाओ हमार जीजी, का हम बताई तोहरा, हम झूठे कहत हो, जाने कि ना, हम केहू के लगे मैसेज वैसेज नाई करी, फोन वोन नाई करी, जाने कि ना, हम मैसेज ना कहा करो, हाँ नहीं कहे। मैसेज तू ही करी है, तहार फोटो रहा, तोहार नंबर रहा, हम जब फोन लगाए न पड़ा तो फोन तू ही उठाई है। आवाज हम तहार पहचाई, हम चूतिया ना बनाओ, जानी कि नहीं, तोहरे वाल के हम चराइत है, समझियो? चली हो तू हमें चूतिया बनावे। जा हमार जीजी, हम का बताई, हमरे ऊपर इतना इल्जाम तू लगावत हो कि का बताई, ऐसन तुहे नाई करे चाही, जानी कि नाई? अरे बड़े जने से हमें बतुआही के होती तो हम वैसे बोलाए बतुआई लेई, हमें मैसेज मैसेज जल्दी करे का जरूरत बाटे? रुको, हम फोन करी थे उनके लगे, रुको, रुको, बोलाई था, अब तुम्हें मैसेज दिखाई थे। हाँ, हाँ, तो कई लियो फोन, जानियो कि नाही, हमें करना है तो हमें कोनो चीज के डर नहीं है, एक बात का तू जान लियो, हाँ नहीं कहे। हाँ, तो अब फोन करके बोलाई थे ना, अब हम बोलाई थे फोन करके मन है। का यार, हरदम हरदम तू फोन करत ही वा? यहाँ काम करी, तोहार फोन उठाई हरदम। बताओ, का बात है? बात ये ऐसन है ना कि तू ललका हियाँ फट से ती आओ, फौरन आओ, तुरंतै। ललका हियाँ? ललका है का? हाँ, हाँ, ललका है। मजा आ गया। चली भैया, काम वाम छोड़ी, चली ललकी हियाँ। हाँ, हाँ, तुरंतै आओ, भागत 1 मिनट में आओ। जब होता तब हमरे ऊपर इल्जाम लगाए दे हैं। ई नाई सोचे कि हाँ, काव खाए चाहे, काव नाई खाए चाहे। हमारी एक ठो खराब है। आवत है, आवत है। अब दूध का दूध, पानी का पानी ऐलान हुई जाई। नहीं भैया, हम तो बड़ा खुशी मना के आ रहे हैं, तो लागत है कुछ गड़बड़ मामला है का? अरे, ये दोनों का मोर्चा थामे बैठी हैं भैया? आय, गुस्से में दिखाई रही हैं दोनों। ए, का बोलाई रहा, का बोलाई रहा हो? सुनो, सुनो, तुहू हो और यह ललको बाटी, दुइनो जने सामने हो, दुइनो जने ई बताओ, रात महिया गुटुरु गुं काव करत हो, काव करत हो, कवन लीला चलत है? गुटुरुगु मने कोनो कबूतर होई यार, जो हम गुटुरुगु करी थे, ई कौन बात हुआ? मनई होई, रतिया भर सोई थे कि वहाँ हम पहरा देई थे। हम्मे तो तू बहुत चूतिया बनायो ना, एक बात तू जान लियो। हाँ, चुप्पई महिया सारी बात बताई दियो, नाई हमसे खराब क्यों होई नाई। हाँ, रात में जो तू बतुआत रहो या तू दोनों जने बतुआते बतुआत सोई गयो है और मोबाइलिया तहार वैसे खुली खुली पड़ी रह गई रही। हम उठाए देखे तो दोनों जना के चलत है आपन रमझोला। अरे जाओ देवी जी, ई कहिया से होए लाग? जब दुई जने केहू बतुआत हो राती मा, तो गुड बाय, गुड नाइट कुल बोले के बदियो मा आधा घंटा इंतजार करत हैं, देखी ऑनलाइन तो नाई है, केहू से बिजी तो नाई है, और तू कहती सोई गए रहन। सोवत है केहू भला बिना सोवाए एक दूसरे का? फालतू बात करत हो यार। मोबाइलिया में हम देखे ना, जाने कि नहीं, बहुत हमें उल्लू ना बनाओ, उल्लू बनाओ तो तबे पता नहीं कान काहे हमरे झल्ला सवार हुआ था। देखियो रहा, लो देखाओ, देखाओ हमरे मोबाइल में कहाँ है। अरे भैया, आज तो बाज गन लागत है, कल यहाँ डिलीट नाई किहन का, वैसे सोई गए रहन। यार, का के लगाई? का वहरिया फुसुर फुसुर बतुआत हो, का बतुआत हो? अरे भैया लोगन से कहत रहन, आप लोग मेहरारू ऐसे सक्कात ही, रोज डंडा किहे रहत ही कि हमरे किहे रहत ही यार, जियब मुहाल किहे ही। सुनो, सुनो, भैया लोग तोहरे बहुत नीक नाई है, सबके जाना है। और हम तो चाहित सबके मेहरारू ऐसे करें जैसे हम करीत बाटे। बहिनी लोग तोहरे सब समझ ही लाओ। कहूँ जो फोन पत्तर आवे ना तो पाछे तुरंत लागो कि केकर फोन हो, कैसे बतुआत है ये। बिल्कुल अपने आँखी के देखा जी देखो। अरे भैया, गलत सलत बतैबू बहिनी लोगन कहिया, हाँ? कौनो घर में तो सुख चैन से रहे दियो केहू कहिया। पता नहीं कस कस बात होत ही, का बिजनेस के बात होत ही, कहूँ राजनीतिक बात होत ही, कौनो जरूरी हर चीज सुनाई या बताई है। बड़ा तू बिजनेस के बात करत हो, बड़ा बिजनेस वाला है तू। रुको, तोहार फोनवा हम खोली तब बताई, लाओ हमें दियो। आही रे हमार मैया, जाओ बड़े जने, जाओ बड़े जने, तो मारे मिटाई दिहो। हैं, नहीं के कान कैसे तू संभाल के मोबाइल धरत हो कि जान जाती बड़की जिज्जी। हमरे तो केहू के कानो कान खबर नहीं लागत है। अब तो लागत है बड़की जिज्जी मरिया हल्लम गुहार कइ दिहैं। ए, यह देखो, यह ही राती के मैसेज हुई, केकर मैसेज हुए? ई केकर मैसेज हो जब फोटुआ इनकै लाग है? अरे यार, ई मैसेज आज रात के नाई हुए और पता नहीं केकर होगा, हम एका डिलीट कर दें, डिलीटे नहीं भय। अब ई बताओ, अगर कोनो गड़बड़ मैसेज हुआ तो हम डिलीट कर दिए होई कि नहीं कर दिए होई, लेकिन ई पता नहीं कौन के का है, ऐसा कुछ वायरस है मोबाइल में हमरे कि का है, समझ में नहीं आवत है, ये डिलीटे नहीं होत है। डिलीट नहीं होत है, डिलीट नहीं होत है, डिलीट करके हम दिखाई? अरे यार, नहीं होत है, कइ के दिखाओ, दिखाओ कइ के डिलीट। ए, यहाँ होई गया डिलीट, देखो, देखो भाई डिलीट कि नहीं? चूतिया तू बनावत हवा हमें, जिंदगी भर तू ये करत रही गए हुई, चूतिया चले हमें बनावे, फिर बनइबो। ए, चूतिया बनाई थे, काव चूतिया बनाई थे, काव तुम्हें चूतिया बनाए ना भाई? ई मैसेजवा रहा, मैसेजवा जौने लड़का करे रही रतिया में हियाँ। मैसेज? कौन मैसेज? दिखाओ। अबहिन ये डिलीट करे तो काव दिखाई दे, काव दिखाई दे? झूठी कहो, डिलीट कइ दी, मैसेज नहीं रहा तो काव डिलीट कइ दी हुआ है। हाँ, फालतू बोला थी। होए तो दिखाओ ना। ए हे, बहुत तो अपने आप के होशियार बने हो ना, एक बात तू जान लिहो, बहुत होशियार बने के कोशिश करे हो ना। मैसेजवा डिलीट करवाए कहीं आई कि डिलीट आयो, डिलीट आयो, तो हम डिलीट कर दिहन, तो चलो हम तो बेवकूफ समझे बाटे हो। ऐसा है, हम चलेन अपने कामे, जब मैसेज वैसेज पाई तो बोलाई, फालतू झगड़ा करत हो। और जीजी एक बात जान लियो, फालतू में यहाँ हमहू का कुछ कहा ना करो, जानी कि नहीं? हाँ, जब रहन तब हम रहन, अब हम ऐसा ना है वही। ए हे ललका हे, बहुत अपने आप का हिटलर ना बनाओ, जानी कि नहीं? का तू फिर नहीं मिलबाओ, फिर मिलबाओ तू। रहबू गाँव में तो अइबू दाँव में, जानियो। भैया एकदम अकिल लगाए लगी ना, दोबारा क्या आई पकड़ में, यहाँ जिंदगी में नहीं ऐस वही। सुना, जो तू भुनुन भुनुन करत हो ना, हम तोहार सारी आदत जानित बाटे। आज चलो ठीक है, आज तो तू बन गया हो दूध के धोआ नेबो माजा, लेकिन जब तू बिहान तोहार पकड़म ना, तब हम तोहार बताई। जाए तो है ललका, लेकिन अब की तो तुहा पाए गए ना, तो अब की तुहा पकड़ के हम लथियरब करिए रे। तू बहुत अपने आप का ऊपर अति है, वो चलित है। चलो, का खड़ा होके ताकत बाटे हो? काऊ कहई बड़े जने कहिया बहुत बेकार आदमी, इनसे कुछ बतुआए लायक नाई है। हैं, नहीं के कान कोन में बतुआत रहे कि बड़की जीजी देख ली। यहू नहीं कि इतना पढ़ी लिखी होशियार हैं। हैं? बड़े जने से कोनो बात बतुआए लायक ना, अब हम ना बतुआवे इनसे। हमरे लगे मैसेज वैसेज करिहैं ना तो गुस्सा लागत है कि हम ले जाई बड़की जीजी के दिखाई दी।